हाँ भाई। अच्छा, तो बाबूजी, कै बिटिया हैं आपके? दो बिटिया हैं। और कहाँ फिर? वो बड़ी है, ये छोटी है। तो बड़का जी शादी ब्याह होइ गया है? तोहका देखात नाहीं ना सिंदूर और साड़ी? अरे यार, कभो कभार मान ला, अइसनो ना जमत रहा, छोटी छाटा हुई होए तो। गिर रे। ए तेरी, अब की एकदम टंच निशाना लगाई। अरे। का हुआ बाबू, काहे मारता है यार? साले हुआँ घरे बिट्टी के देखुआर आए, तू आए हम तोरे साले। अरे तो का करी, आवत हाँ देखुआर तो। पानी सानी पिए जुगाड़ न करबे? अरे तो पानी न पिए जुगाड़ करत ही। कवन जुगाड़ करत, हमो खउबे का तू? अमवा खवाउब ना। हाँ। अमवा तोड़ लेत ही और एका भूंजी डाउब, ओकरे बाद शरबत बनाई के पियाई देब। ससुर के नाती, का उनका सब पेट पिरात है का? अरे पेट ना पिरात है बाबू, मान ला गर्मी में इहे लूक ऊक लाग जे तो। अरे तो हमार का मतलब, जौन गांव समाज में चलान चला बाटे, ठंडा लावा, बढ़िया बर्फ लावा, एकदम घुरवावा का। का बाबू, जौन उनके से गर्मी लाग है का, उते मान नहाई है। अरे ससुर के नाती, हम मन गादा मारी एक घंटा साले तोहका। अरे हमार का मतलब मीठा लावा, शरबत बनवा के पियावा अच्छे से। हाँ, मिठवा के शरबत पियावा जे। अरे सारे मीठा पानी नहीं पियावा जात। अच्छा, अच्छा, चला तनी धीरे बोला करा, नहीं जानता है, हियाँ कुल तोहरे कुछ है ना। अरे हम ओसी नहीं मतलब बात ओसी। हाँ, हाँ, चला फिर चला। मारे हाँ जो भी आले हुआ, कौन तरह हेरत आई हम। तो का करे हेरत रहे? तो का करे हियाँ आया है? चला। चला निकला चुप्पे। का गली गली हेरत रहा है। तोका बता रहे टंकी के तेल से चेक कर ले। अरे चेक करे ही रहा है यार तेलवा। रहा तो का होई है? हमको लगता है यार गर्मी ज्यादा पड़ता है, धरे धरे सुखाई है। हाँ जाना पानी या सुखाई जाती है। अशुभ काम तो पहले कइ दिया तू। चलता है हुआँ लड़की देखे ससुरी के। अरे यार चला वो कतो डलाई लीन जे बरबरात रहत है। ओए भैया। हाँ भैया। कहती हियाँ कतो टंकी है? हाँ बाटे। कितना दूर है भैया? हियाँ से 50 मीटर जाबे ना, बाएं देखबे टंकी है। अब चला फीता क निपोरा करे, 50 मीटर नापे। नापे के जरूरत नहीं ना, 50 मीटर चल तो सकत है, जहाँ होए देखाए यार। आवा चला। चला यार, तू जौने मुहूर्त में निकला है, पता नहीं। हम कहते इतना दूर अब पैदल ना चल सकते यार। देखा था खोपड़ी में तो घाम चुरत ही है। आवा चला, पहुँचे वाला 50 मीटर, ओकरे बाद चले आप चढ़ के। ले दे लेबे, अब बेले के शरबत पीबो करब। कहो 50 मीटर कह रहा है ना? नहीं तो। तो? हाँ, 50 कह रहा है। आज 20 आ गया ही। चला। अच्छा, एक बात है। का? अगर लड़की के महतारी देखे में नीक रहे, हाँ। तो जान ला लड़की देखे में नीक रहे, पक्का है। तो ई बतावा। हाँ। हम उनका महतारी देखे जाते कि लड़की देखे जाते ही? लड़की देखे। तो कहे कहता यार महतारी देखे, हम लड़की देखब ना। अरे एक अनुमान बतावत ही कि महतारी देखे में नीक रहे तो लड़की 100% सही रहे। ई ना सही रहे, ई कहा बल्कि ओकर बाप अगर देखे में नीक रहे ना लड़की तो सही रहे, समझे? चल भाई देख ले बाप है उनके पहले। कहो। हाँ, बोला। 50 मीटर तो होइ गया यार, हियाँ का तो टंकी दिखाते नहीं ना। हमका रात पागल होकर रहा सार नहीं क्या? अरे झूठ बोलिस का यार? ए, आवा तुम्हारे का रुकावा। ओए, ओए, रुका। का भैया? का हो? हाँ? कहाँ है टंकिया? या बाटे तो। कोई टंकी पूछत है तोसी हम? तो कौन टंकी पूछत रहा? अरे यार, तेले के टंकी पूछत रहे हम। अच्छा, तेल खतम होइ गया है का? नाहीं भैया, तेलवा ओवर होइ गया है। हम लखत यार, टंकी का तो मिल जाए तो थोड़ा तेलवा का निकलवाए दी यार। एकदम झकलेंडी है का यार तू? झकलेंडी हम ना भैया, झकलेंडी तू है। के देखा भाई? हमसे टंकी पूछे हा। अरे तो का हमका नहाए की है यार? हाँ तो आगे दुकान ही है, ओपर मिल जाए, 40 मीटर पे है दुकान। चला, 40 मीटर रहो, चला। तोहूँ निपोरे, पता ना कहाँ के यहाँ लड़की देख ले है। कहाँ से लड़की सेट कैले भाई तू, कैसे नहीं? अरे यार, इंस्टाग्राम पे सेट करे। इंस्टाग्राम सेट कैले यार, नीक नीक डीपी मारत ही, फिल्टर कै कै का थी, तोका बस लोभ ले है, का थी, चलता देखे। अरे नाहीं यार, बिना फिल्टर के देखे रहे। आओ चला। घामे मारत है, निपोर देता है, करिया साँड़ होइ गया अभी हमहू। कहो। हाँ? हमको लगत है गलत लोकेशन पे आ गया ही यार। काहे? जौने लड़की से प्यार करता है, ये घर है का? ई है यार, हमका लोकेशन भेजे रही आवे बरे। देखे रे यार, सोच समझ लिया, नहीं गलत लोकेशन पे आइयो तो मारो खाए हुए। चला यार तू। देखत हो आजकल के नौकर के हाल, जैसे मालिक बन गया हम, बकायदे पैर धइ के सोवत हैं। कहो, ए! के आओ? अरे, घर के मालिक बुलावा यार। हमका चीन्हा तक ना है तू। अरे यार, हमका चीन्हे ना जरूरत है, ठीक है कि ना? चुपचाप भैया जा, जौन मालिक यहाँ घरे का, उनका बुलावा। एमू सुना, अगर अब भाई चाह ले दोनों के खेद दे, फिर बता देता ही हम। हमका लागत है यार, मालिक अपने मुड़े पे चढ़ा ले है नौकर का यार। नौकर है, नौकर की तरह रहे, समझे? ज्यादा बोले जिन, बताए देत ही। एक बात बताई, ये जितना देखा था बिल्डिंग ना, हम देखा था, एका सफाई तुहिन करते ना। फिर फर्जी बोले का आता ही, मालिक हमारे नहीं। ये घर के मालिक आप हैं? और क्या आता है? अरे बाबूजी, गलती होइ गई। खुश रहा, बैठा आराम से। गलती माफ के, हम ना चीन्ह पाए आपका। चला ठीक है, माफ दुनिया कह देत, हम कह देते ही। लेकिन पहले बतावा। हाँ। हमरे बिटिया से बात के करते? यही है। के, हम का करित बे? तुहिन तो है यार। ए हैं। अरे यार भैया, सही सही बताओ, क्या कर रहा था? तू उनका बताओ, तोहका बताओ मैं। हम ना करी, ये बात करत हैं। हम ही नहीं। कहो तो इतनी बड़ी हिम्मत, हमरे बिटिया से बात कैसे करे तू? बाबूजी पहले मैसेज नहीं करे रही। 2 मिनट बैठा, बुलवाओ तो ही हम। अरे बाबूजी, गलती हुई, हम सब चला जाते हैं। काहे का? हम कहीं मार ना खाए गए हैं। अरे यार पागल, हमार तो मतलब बिटिया बुलाओ थी, देख लिया। अच्छा, सर, ये बरे? और का? ठीक। अरे, तोका मन काल मारी सही होइ गया। का भा? का भा, का भा, काई के? अरे यार, मारत हाँ, पुलपुली एकदम मारत हाँ, ढील कइ देत हाँ, ऐसी ऐसी बात बोलता हाँ। अब ऐसे टाइट आवाज में बोलता है, हम खुदे डराइए। बतावा ससुर के नाती, नाद मात हो कहती आग बैठा है, आए के हियाँ सोवत यहाँ है। का रे? का बाबू, काहे मारता है यार? साले कौन घर चलावत यहाँ तू? रतिया भी जागी है का तू? जागा रहे। जागा रहे साले, नाद मात आया हो कहती। इन्हीं पानी सानी चल के देई हम। नात बात? और का? कौन नात बात? अरे बिट्टी के देखुआर। अरे तो यार, अबे तय होई के जौन नात बात बनाए ले है तू। अरे का गए रहे नहीं? अबे तो गए रहे हैं, जब तय होई के तब जाना। ज्यादा जबान सवाल जिन का, चुप्पे उठ के चला हियां से। का करे क्या है? अरे ससुर नाती, पानी सानी चला हुआँ द्या। मैं बतावे भा है तोहका। कहो, एक बात बताओ हमका। का? अगर ये लड़की के बाप हन, तो हाँ। बिटिया कैसन होए, सोचा। अब बतावत रहे, हम देखे यही। हाँ यार, तो ये छुहारा केस बटुरा है। चुप रह। का भावत यहाँ? हाँ, आवत है, पानी उनी पिए पहले। जय राम भैया। जय। ये है 10 सामान पउया बिया सेट होइए तो। कैसे पहले तू अंजाद होता है? हम अंजाद लीन हम। बात बताओ। चला ठीक है। पनिया पिए। बाबूजी। हाँ भैया। ये के है? लड़का है हमारे। अच्छा। पानी पिए। पिए भाई, पी के पेट भरा है, का पानी पिए यार। अरे पी ले भैया, गर्मी है यार। अरे बाबूजी बोलवावा, उ देखा देखी होइ गया, चली हम घरे आ जानता है। यार, पानी पिया, स्थाई हो, बोलवाओ कहीं। तैयार होत यहाँ का? हाँ। कहो भैया, ई के आ? हमरे बाबू के बेटवा हैं। कहो भैया, ये के हैं फिर तोहार? हमरे जो नाना है, हाँ, उनके दमादे के बेटवा है ने। अच्छा, दमादे के बेटवा मतलब ये बाबू के बेटवा। कहो। हाँ। एक्के बाप बेटवा भए दोनों जने? हाँ। अरे तो यार सोझे बताए दे भाई, भाई यही हम। अरे तो हमार दूजन के ना जमत ना। हमार दूजन चली चला रहत है। चली चला, ई बतावा। हाँ। जब चली चला है तो इतनी दूर कैसे आया तू दूजने? अब का बताई, अब ऐसे मैटर फंस गया ना तो आवे पड़ा हमका। तेल लगाए में आए ना। हे, देखा, तेल लगा के पहुँचे है। कहो भैया। हाँ। सरसों के लगाएन कि और केथो? ना है, ओथक लगाए हैं का वही तेल, जौन गाड़ी में डाला जाता है। अच्छा, पेट्रोल। हाँ। ठीक है, बतला, हम जाई देखी, कह दी आवे यार। हाँ, जा, जा, देखा तो। भैया, हमार बम्बई में खोली है। केथे गया, तकिया के, रजाई के? अरे यार, मतलब रूम, कमरा जेका बोलत है। अच्छा। अच्छा, तो हुआँ खोली बोलत है का? और का? और का जान रहे, चोली बोली है का? नहीं यार, और का तो बोलत है नहीं यार, कावा बोलत है, प्लाट, प्लाट कावा कहत है सब यार। अच्छा, हाँ, बोलत है। ये सब। कहो गुरु। हाँ? बहुत बढ़िया फंसाया यार। तब तो कहत रहे फिल्टर लगावत हो, बतावत रहे नहीं की है। लेकिन यार बाप को देख के तो ऐसा नहीं लागत है कि तो एकदम छोहर ऐसे बैठू रहे। हाँ भाई। का हो बे? माछी बैठे रहे। अरे तो माछी चश्मो बैठी है हमरे। तो का टुकुर टुकुर तू लखत है? भैया, लहुरी बिटिया हमारी है अटे, जौन कुछ पूछे जांचे को पूछ लिया। अच्छा, तो बाबूजी का बिटिया है आपके? दो बिटिया हैं। और कहाँ फिर? कोई बड़ी है, छोटी है। तो बड़का जी के शादी ब्याह हो गया है? तो का देखात नाहीं ना सिंदूर और साड़ी? अरे यार, कभो कभार मान ला, इसनो ना जमत रहा, छोटी छाटा हुई होए तो। का भा कहे, दोनों जनी हंसत गया बहुत। कुछ ना भैया, तोरे उहे चश्मा ना नए मॉडल के है, उहे देख के हंसत है। ये असल में ये ला अखिया मांगना बहुत तौगड़ है ना, इसे सिसवा निकल के भाग हो जात, उठा देबे। ऐसे लागत, ये ऑटोमेटिक है भाई, ब्रांड ब्रांड होत भाई ना। अब यो निकाल दे, यो निकल जाए। जैसे देखा आँखों निकालत है ना, तो आँख का होती ऑपरेशन होत निकलत ना है। अच्छा, उसे तो चश्मा का ऑपरेशन भा है। अरे सीधे सीधे बोला ना, मेहरारू देख के निकलत है। अरे, अरे भैया। हाँ। तू चाय पिया, नमकीन खा पहले। अरे सब हो ही जाता, चाय नाश्ता। अरे खा पी ले, का मतलब है? ले खा। अरे अब देखी तो रखे हो गया फिर। अरे चाय पानी करत रहा, पे बातचीत होत रहा है। बिट्टी का करत हो तू? वीडियो बनाई थे। केह पे बनावत हो ज्यादा? इंस्टाग्राम पे। अच्छा, इंस्टाग्राम कितना फॉलोअर है तोहार? 11,000। बहुत कम है यार। अरे धीरे धीरे बढ़े ना, शादी बाद साथे बनाओ तब। नहीं यार, कम से कम 50,000 होए के रहा है। अरे होइ जे। और यूट्यूब पे कितना सब्सक्राइबर हैं आपन? वही के आसपास वहू वहाँ। 11,000? मान ल काम चलाहूँ, वहाँ मोनेटाइज होइ गए रहे। और फेसबुक पे? 5 या 7,000 हाँ। इहू कम है यहाँ। ए पे कम से कम 20,000 चाहत रहा यार ना। अरे तोहका ना ठीक है, हमका सब ठीक है। अरे यार गुरु, ले फिर तुहिन पूछ ले, तोहका सब ठीक है तो। अरे यार पूछ ले, अच्छा। ना तो इंस्टाग्राम पे फॉलोअर हाँ, यूट्यूब तो मान ले काम चलाहूँ है, बस जान ले। अच्छा पूछा और कुछ? और कैसन वीडियो बनावत हूँ? Love story. Love story. का भा? लव स्टोरी वीडियो बनावत ही। तो लाइक के होबे, जनते होबे तू। अरे, हम तो देखे थे ना। ले, तुहूँ पूछ ले, जौन पूछत हो इनसे भाई, नहीं तो सब बातचीत होते रहत है, जिन्हें आलो फालो करे होबे, सब जनते होबे। काका? हाँ भैया। अब तुहूँ पूछ ले, नहीं कहा बताए देई हम। अच्छा भैया, ये बतावा, का करत है? हमहू बाबूजी ये वीडियो बनाई थी। अच्छा। हाँ, हमारे इंस्टाग्राम पे 26,000 है फॉलोअर। 26,000? हाँ, और यूट्यूब पे 1,90,000 है। 1,90,000? हाँ। अच्छा, तो मतलब खेती बाड़ी? खेती बाड़ी बहुत है, कौनो हुआँ मतलब ना दिक्कत है। चलो ठीक है यार, फिर अब बिटिया तू दो बात कर ले, जौन कुछ करे के। कहो, तुहूँ जौन पूछे कोई कुछ पूछ ताछ ले, बतलाई ले। तोरे अंदर ऐसे लागत है, हाँ, माई वाली आई गए हैं। पूछत तो है यार तू। जब से आया है, पेलम पेल मचाए दे है ससुरी की यहाँ। अरे तुहूँ खाई ले। अच्छा भैया सुनता? हाँ। तुझसे बातचीत करा मुड़ जाते यार। काहे जुबनिया तुहिन दाबे रहा, काहे इतना देर से? अरे भैया, हमार का मतलब बूढ़ बुजुर्ग कहीं का करे बैठी हम, आप आराम से बतला। कहत ही, जैसे हमार जूता गंदा होए, धोए लेबू? तोहर ये जूते गंदा होत है? अरे, दोस्त के बारात में जाए, डांस वांस करे, सब एकदम कचर के गंदा कइ देत हैं ना। चलो, धोए देवा करब। दो चार जूता एक्स्ट्रा रखे रहो, ताकि इनका एक हर के धोए दूँ। अरे, हम अपने धोवे के ना गए थे, समझे? जूता धोवे के कहत ही। एक दिया बतलाई ले। अब कहा दी, जैसे घरे लेट पहुँचब, हमका बिगाड़बो थे ना। 10 बजे तक आ जाबा तो ठीक बा, ना तो कुंडी ना खोलब। तो हम का कुंडी पहले से खोले रहू? ऐसे कैसे पहले खोले रहब? चला ठीक है, हम छते पे चढ़ के ना, छते के जौन जीना है, ऊपर से अंदर आ जाबा करब। आ, एक बात हमका और बता दे, जैसे मान ले कोनो फंक्शन में जात यहा, आ तोहरे पास का आधा घंटा के समय है, तो आधा घंटा में तैयार हो जाबू? इतनी जल्दी? तो कितना देर लागे? कम से कम 1 घंटा। 1 घंटा ना, 1.5 घंटा लागे तोका सबका। अरे तो का मेकअप तगड़ा करी है? हाँ, वो तगड़ा होबे करे। सब ठीक ठाक है फिर? हमका ठीक है। तो ठीक है, चला बाबू, ये बतला ले भाई, हाँ, हमका पसंद नहीं पसंद आया है, फिर आगे बात बढ़ावा जाए। चलो ठीक है, बात कर ले। चलो। तो ठीक है कि नहीं? का हमका का करे, का जौन हमका ठीक रहे? अरे देखा ना यार। अरे देखे तो ठीक ही है, का भा? पातर ही है, बढ़िया से। आवा चला फिर, आवा बात कर लीजिए।